चुम चुम चुमावन अम्मा सोहागिन चुमे दुल्हा जी के। चुम चुम चुमावन अम्मा सोहागिन चुमे दुल्हा जी के। चुम चुम देली आशीष जिया हो दुल्हा लाख बरिस। चुम चुम देली आशीष जिया हो दुल्हा लाख बरिस। चुम चुम चुमावन दीदी सोहागिन चुमे दुल्हा जी के। चुम चुम चुमावन दीदी सोहागिन चुमे दुल्हा जी के। चुम चुम देली आशीष जिया हो दुल्हा लाख बरिस। चुम चुम चुमावन दीदी सोहागिन चुमे दुल्हा जी के। अरे का बड़की जिज्जी, तोहरे गाना के तो कौनो जवाब नाहीं रहत है, लेकिन तो बड़की जिज्जी, ई चटकिलवा के बिटियावा का बियाह आवे वाला बाटे, तो गारी वारी याद किए हो तो जिज्जी, गारी वारी सुनउ दे एक दुई ठौरी, तो और थोड़े के आनंद आवत। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग जरूर देखो और कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा, और चैनल के सब्सक्राइब ना करे हो तो सब्सक्राइब कर लियो, बेल आइकन के प्रेस कर लिया जाए। अरे हाँ बड़की जिज्जी, सही मइहाँ गरिये गौती एक दुई ठौरी, तो थोड़े कहिया और नीक लागत। बियाह पड़ा बाटे, ओकरे गारी वारी गावे क होई तो हमरहू लोग थोड़ा सा प्रैक्टिस करिया रहा जाई। अरे पाकिट में ना पैसा हा त बहिन बेच के जइहा हो, पाकिट में ना पैसा हा त बहिन बेच के जइहा हो। अरे गाड़ी का बा बबुनी सारे भुइयां धा के जइहा हो, गाड़ी का बा बबुनी सारे भुइयां धा के जइहा हो। अरे वाह बड़की जिज्जी वाह, का बात बाटे, एकदम से रंग छाई देबू अब की चटकिलो बिटिया के बियाहे महिया। और सुनाओ बड़की जिज्जी, और सुनाओ तनी सा तो। ए हाँ हाँ, भतार काटो लोग, तोहरे लोग के तो खाली काल गनवे सुने रहत है। उ तो हमार मुहा जानत बाटे कि हमार मुहा कौन में पिराए लागत है, गरिया गावत गावत, गनवा गावत गावत। जान पाई, उ तो खाए पी के इतना हम तंदुरुस्त बाटी, शरीर बनाए बाटी, तब तनिको असर नहीं पड़त है। नहीं दूसर आदमी या मेहरारू होत ना तो बड़ी झूड़ी जाती ऐसे। तनी ताकला, हो तनी ताकला, देवलिया पे का लिखल बा, तनी ताकला। हो इतवार लिखल बा, हो सोमार लिखल बा, तोरा बहिन के 16 गो भतार लिखल बा, तनी ताकला। हो तनी ताकला, देवलिया पे का लिखल बा, तनी ताकला। रहरी के तीन पत्ता तीनों चटेनार जी, रहरी के तीन पत्ता तीनों चटेनार जी। अरे अगुआ के तीन बहिनिया तीनों के तीनों छिनार जी, अगुआ के तीन बहिनिया तीनों के तीनों छिनार जी। अरे बच्ची फूलमती, तू कुछ नाहीं बोलत बाटे, एकदम से गुमसुम बैठी बाटू, का बात बाटे? नाहीं तो हमेशा हुआ था पटर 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 बोला करत रहा थे। आय, का बात है, काहे नाहीं कुछ बोलत बाटे? नैहरे से आई बाटे, दू रोज भय बाटे, सबसे बोले बतुआए के चाही बहिनी, तुहे तो, तू तो बोलते नाहीं हो। अरे अब ललका भाभी, तुसे हम का बताई, जब हमार बियाह गए रहा, हम गए रहन अपने घरे नैहरे से ना, तो हमरे भैया के यहाँ खाली खाल झोपड़ी रहा और खपड़ा का घर रहा। और आज हम आज देखित बाटे मस्त पक्का चार चार पाँच पाँच ठौरी रूम, टाइल, पत्थर, सोफा वोफा देखत ही एकदम लाइट से चकाचक होइ गए बाटे। और यह कुल देख कहिया तो एकदम चकाचौंध बाटी, हम एकदम से हैरान बाटी कि इतना जल्दी हमरे भैया ई कुल बनाए कैसे लिहिन। हाँ, ई कुल देख के इनके बुजरऊ के छाती पहिया सांप लोटत बाटे, इनके नींद ना आई। हम तो जानी थन चार दिन ई कुल देख लिहे बाटी कि इतना आगे कैसे बढ़ गई मोटका एक लागे ना। बताओ भला भाई, ई मेर सोचत बाटी है। अरे फूलमती बच्ची, तू जानती नाई, निरहू भैया पैसा कमाए लाग हैं आजकल। बहुत बढ़िया कौनो काम पाई है मुंबई में, एक महीने में तो मार एकदम से बिल्डिंगिया बनवाए डारिन, एकदम से खड़ा कर दीन बाटे। गौवा वाले सब देख के हैरान है कि निरहू ऐसा काम करे लागे कि एक महीने में मार बिल्डिंग खड़ा कर दीन, गाड़ी ले लिहे, घोड़ा ले लिहे, कुल एकदम से ना। अरे भाभी, लेकिन तो भैया देखात नाई बाटे, कहाँ गए हैं, कौनी ओर घूमे टहरे गए बाटे? मने घर आए के बैठी बाटी, यह नाई सोचे कि हाँ बहिनिया आए बाटे, आओ लगा थोड़ी देर बैठी, थोड़े देर बोली बतुआई, लेकिन तो ना, एन्हे तो फुर्सत नाई मिलत एकदम से टहरे घूमे से ना। ए बच्ची, वही चौराहा पे गई है, टहरे घूमे तनी से चाय पानी पिए गए हुई है, बैठो, उते हुई है, काहे के परेशान बाटू, तू तो ऊब जाती हो 2 मिनट में बहिनी। अरे जिज्जी, तुहूँ ई कुल बात छोड़ो छड़ाओ, अब्बे आए दिए सजवा मैया, मने घरा तो अइबे करिहे, काहे के परेशान बाटी तू? गरिया सुनाओ जिज्जी, गरिया बड़ा नीक लागत रहा, पता नहीं कौन कौन बात उघार दियो तोरा सब है। कटहर के तरकारी तोहरा पत्तल में परोसनी हो, कटहर के तरकारी तोहरा पत्तल में परोसनी हो, के मोटका मुसरा से मारी खाए गपा गप दुल्हा, के मोटका मुसरा से मारी खाए गपा गप दुल्हा। हो बरतिहवन के घर में कुदला भैंसा, बरतिहवन के, हो बरतिहवन के घर में कुदला भैंसा, बरतिहवन के। सटा सट मारेला, फटाफट मारेला, टंगरी उठाई के गटा गट मारेला डियर भैंसा। हो बरतिहवन के घर में कुदला भैंसा, बरतिहवन के। तो बहिनी लोग, इहे एतना गारी याद किहे बाटी, मने और याद करित बाटे। चटकिलवा बिटियावा के बियाहवा आवत भरे मइहाँ बहुत गारी याद कर लियब, तमाम बरतियावा एकदम से अघाई गइहैं बहिनी। उनके लोग का खाना खाब दुश्वार होइ जाई, छोड़ छोड़ ना भाग लीन कुछ जने, तो कहो का मोटका का नाव नाई मोटका, समझ्यो? अरे बड़का जिज्जी, तोहरे बाती हम्मे एकदम से ना पूरा टूट विश्वास है। जवन तू कह दियो ना, उ समझ लो पत्थर का लकीर है। गाना के मामला में तोहरे बात के नाई केउ काट सकत है। जवन तू कह दियो, उ तो एकदम से समझ लो कि 100% एकदम सही बाटे। अब की तो धूम मचाए दिए बाटे। आधे बरतिहन के तो बेचारन के खाना खाब दुश्वार कइ देखे जिज्जी, एक बात का तो ध्यान रख लियो। अरे लेकिन बड़की जिज्जी, ई चटकिलेवा तो बिटियावा तो हमार सखी सहेली रही, एकर बियाहवा कहाँ तय करिन बाटे, कुछ पता वता है कौनी ओर बियाहवा करत बाटे? अरे बच्ची, तू नाई जान पाई, चनरदीप घटवा करियन हुए कौनो एक ठो घर बाटे, हवलदार है लड़कवा, पुलिस स्टेशन पहिया, कई दिन से, तकरीबन 2 साल होइ गए ज्वाइन हुए, तो वही से ना करत बाटे। कि जिज्जी, काव दियत होत बाटे, कुछ दान दहेज महिया काव दियत होत बाटिन, कुछ पता वता बाटे, काव मांगे वांगे रहा हो? अरे लड़का, दिए के तो वैसे सीकड़ अंगूठी, आ एक ठो अपाची मोटरसाइकिल और 1.5 लाख नगद रुपए के बात भय रहा। अब पता नहीं चटकीला जाने कि वह कितना दी है, कितना नाई दी है, लेकिन तो हम इतना ही सुनन रहा जब बरछकैया महिया गए रहा तो। अरे, एक बात ये नाई जान पाई हो तोरे सब है, लड़कवा तो कौनो करथ लायक नाई लागत है, एकदम से ना बूढ़ बाय जैसे। पता नाई कान कहाँ अपने बिटिया के लइ जाके फाट देत बाटी चटकीला, बाद महिया उन्हें पछताए के पड़ी। जौन मेर के बियाह करत बाटी सरकारी नौकरी देख के, सरकारी नौकरी देख के ना, बाद में झमकिहैं तब पता लागी, वही लागे उनका। बड़की जिज्जी, लड़कवा बूढ़ लागत बाटे, हमें तो पता ही नहीं रहत रही। आज तू बताई दियो तब तो हम जान गए बाटे, नहीं तो हम तो जानिन ना पहुँचन, वो बहुत बियाहे महिया जान पाइत। अरे भौजी लोग, तोहरे लोग के बताए दिन बाटे तो जाए कहिया गवन ढिढोरा ना पीटे लागियो। वैसे तोहरे लोग के पेटे में इनको बात पचत ना, ये खाए लेबो थरिया पच जाई, लेकिन तो बात ना पचे वाला है तोहरे लोग के पेट महिया। अगर जो भतार काटे लोग गाँव महिया हल्ला भय ना तो मारिन डारत तोहरे लोग कहिया, हम जान पाई बाटे। अब वही आज तक के तो जान वान नहीं पाए बाटे, समझो? हम वही बताए दिन बाटे तोहरे लोग कहिया। अब बियाहे में जो देखिए तो ऐसे जान रही है, केहू बतावे का जरूरत बाटे, केहू कुछ कहे वहे ना जाई और भाई। ए जिज्जी, ओकरे लिए तू परेशान ना हो, मने हमरे सब एकदम से बउरही बाटी कि जा कहिया गाँव व्यवहार में बतावा जाए, मने बियाह में सब देखी नहीं है, कई दिन बियाह बचा बाटा अब। अरे बड़की जिज्जी, ई बुढ़िया अम्मा नहीं देखात बाटी, का हो आज फिर कहूँ चली गई बाटी? अब्बे तो बात तार पंजा के दुर्दशा होई, आज फिर कहिए कि आओ बच्ची गोड़वा दबाई दे, मुड़वा दबाई दे, हई पिरात है, हऊ पिरात बाटे। डेली घूमे जाती है, तुमसे सज्जा के आए कहिया अपन दिए फरवा तुरवावत ही। अरे अब हम तुमसे का बताई, तुहू जने पनौतिन का नाव ले ली थी, ओकर तो नाव सुन के हमार एकदम से बीपी हाई होए लागत है, एकदम से परेशान होइ गए बाटी, वैसे हमार जीव कचाई गए बाटे, जीव भर के कबो कबो यह मना कहा था कि छोड़ छाड़ के कुल चली जी नहीं है रे, लेकिन तो बस एक ठो निरहू जाती खाली खाली यहाँ रुके पड़त है, नहीं तो हमार तो जीव ऐसे भर गया बाटे, पता नहीं कान कब मरी है, कब जइहैं भगवान के आगे कि उन्हें भगवान उठाए लिए। तो भैया बाबू बहनी, अगर जो ये वीडियो आप लोग को पसंद आए हो तो चैनल को सब्सक्राइब कर लें, बेल आइकन को प्रेस कर दें, ताकि अगला वीडियो डालने पर नोटिफिकेशन आपको सबसे पहले मिल जाए और इस वीडियो को आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगले वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।